नमस्कार, हम अही नम्रता मिश्रा। हम सावित्रीबाई फुले पुणे यूनिवर्सिटी मा क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले स्त्री अभ्यास केंद्र मा आपन एमए करत ही और हम अपने पहले वीडियो के शुरुआत करे चाहब सावित्री माई फुले जी के आभार व्यक्त कई के, जिनके वजह से आज ये देश मा लड़कियन के पढ़े लिखे के हक मिला बाटे। और साथे साथ हम बिल्कुल धन्यवाद व्यक्त करब अमरेंद्र भैया जी के, जे यस मंच तैयार केहेन, जहाँ आज हम आपन बात अपने अवधी भाषा मा रख सकत ही। तो आज हम आप सबके जौन बाटे अवधी कविता सुनाउब, जेके नाम है गर्दा मा मिल जात ही बिटिया। मजा उड़ाई ल्या, हवा ना द्या तू हमरे कामयाबी का। हमार का, हम त गर्दा होई। तू चाहबा या ना चाहबा, हम त जम जाब। तू चाहबा या ना चाहबा, हम त जम जाब। और यस जमब कि भले तू अनदेखा कई द्या हमका। यस जमब कि भले तू अनदेखा कई द्या हमका, दूसर केहू जरूर तोहका टोके कि का यार, तू ध्यान काहे नाय देत्या? एतना गर्दा जमा बा तोहरे घरे मा। का यार, तू ध्यान काहे नाय देत्या? एतना गर्दा जमा बा तोहरे घरे मा। आजो बड़ बड़का एक हाल बतावत अही। आजो बड़ बड़का एक हाल बतावत अही। पढ़ा लिखा बेटवे अगर कुछ कहि देहें, त वह सोना रहत हैं। बाकी बिटिये केतनो पढ़ी लिखी लें, वह और उनके बात के मोल गर्दे रहि जात है। गर्दा रहि जात ही बिटिये, भले वह बाप के झूठी इज्जत के बोझा अपने कांधे सारी जिंदगी ढोवत हों। एक गलती पर बाप बोल देत है कि का हमार इज्जतिया गर्दा करत हऊ? एक गलती पर बाप बोल देत है कि का हमार इज्जतिया गर्दा करत हऊ? गर्दा होई के गर्दा मा मिल जात ही बिटिये, और केतनो कइ ल्या गर्दा मा रहि जात ही बिटिये। धन्यवाद। ये कविता हम खुद लिखे अही और हमें उम्मीद बा कि आप सबके हमारी कविता पसंद आए होए और आपके स्नेह बिदु बहुत बहुत धन्यवाद, सुने बिदु बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम।